ट्र, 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 ट्र। का जनी के फोन करत बा? रची आराम करत रहे त आरामो करे सांसत। हेलो। हेलो। हाँ, के? हेलो, मलकिन। के? अरे, तोर आदमी बोलत है, चिन्हत ना है का? अरे, आवाजिया तोहार ना बदली बदली लागत, तोहार राजा पहचान नाय पाए। चल ठीक हो, हमार नंबरवा चिन्हते ना का? नाही, नंबर उम्बर हम नाय जाने चीन्हे फीन्हे। आवाज से चीन्ह जाइत है, नाय पूछ लेइत है के है। अच्छा चल ठीक हो, हम ई कहत रहे। का? तोरे लगे एक जने जात रहेन। का करे, जराई जावे? अरे बप्पा, पहले सुनबे। हाँ। 4000 रुपये उनकर हम कर्जा ले रहे। घरे रहा। वह आने जात हैं। अच्छा, 4000 रुपये ले आने आवत हैं? हाँ, तो जौन तोके हम पैसवा दे धरे भी रहे ना। के आवत औ के है तोहार? अरे मोरे माई, उत्तम नाम है, उत्तम। अच्छा, उत्तम। हाँ, जवन तोके हम पैसवा दे रहे, धरे भी रहा, वही से 4000 निकाल के दे दे। अच्छा, अच्छा, जवन मचक नोटिया दे, हाँ। हाँ, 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 समझ त गए। ठीक बा, दे दे, पानी वानी पियाई दे, तरहाई दे। जैसे तोर इच्छा का है। पता न कैसन मनई हैं। ठीक हो, पानी वानी पियाई दे, खासे हैं। एक आध रात रोक ले। नाही रे। चला, अच्छा, ठीक बा। दूरी के नदीके के? काहे पगलवावत है हमें एकदम? जैसे हम सोचे तोहार खास मित्र होय। नाही, दूरी खेन। चला, ठीक बा, रखा। ठीक। हमरे मलिकिया नदी ग्याड़ू ने, ये तो राजा कहले नाई हैं। घरे रहिहैं इहू कर्जा, देश परदेश जइहैं उहू कर्जा, चारों ओर कर्जा। सोचे कुछ पैसा खेरपाई खेरपाई बटोर बटोर धरबै, त कुछ काम कइ लेबै। ए नदी गाड़ू, चली देखी के आवत। बाहरे हम तो घरे में है, पता न चले। केहू बा घरा में? केहू बा हो? घरा में केहू बा? हाँ भैया। हाँ भौजी। का भैया? पैसवा दे दियो हमार। अच्छा, तोहरे नाम उत्तम है? हाँ, हमरे नाम उत्तम है। अच्छा, अच्छा। अच्छा, बैठे भैया, लेके आवत है। हाँ, तनी जल्दी और करा। तोहर माई ओई भले हैं? हाँ, ठीक बा। बियाह उआह भवा कि नाहीं? हाँ, भवा। अच्छा, अच्छा, लड़के बच्चे होबे करिहे। कुल पूछब जरूरी का? का भैया, जरा था। खानदान पता नहीं लेत है। का भौजी, लेके ला भैया। ठीक भौजी। का भौजी, पूरा ना बा? पूरा ना आइबे? नहीं। फिर से गिने? अरे का भौजी, यार चारे नोट तो बा। ना आइबे? नहीं। नहीं, नदी के आरो दुई नोट और देबे। अच्छा, ला, अब देखब, हैं? गिनता काहन फटाफट, राजू? ए भौजी, आय? ऐसन काम करा, अबे ना भे। अबे ना आइबे? नहीं। अरे, केतनी रुपया के अबे 1500 तो भे। कुल चुक जाए का? अब देखा, अब गिने। भौजी, 1550। अब देखा। अबे भौजी, पाँच ठे और कम परत है। पाँच ठे? अब हमरे ना के जौन बाकी रहे, आया बाद में ले जाया। ठीक भौजी, तो भैया कह दो 1500 और बाकी बने। ठीक बा, कह देबै। हाँ। तोहार पूरा नाई भे। ना भे। अबे केतना कम बा? अबे 2000 कम बा। अच्छा ठीक, ठीक कह देबै। बैठतन मठवा उठवा लेते आई। नहीं, नहीं, ठीक बा, हम चलब, जल्दी में आई तनी। नदी ग्याड़ू मनई घरे भेज दही, अपना उड़ा रही है। गहन नेनुआ मिर्चा आने तबे उनका लदत बा, जैसे लागत एक आध ट्रक ले आई है। कुल लोट हम दे नहीं आए मनई के, और कहत बाटे अबे 1500 कम बा। बतावा, हमें कह रहन कि 4000 दे नहीं आओ, और दे चली गया, दे चली गया, नदी ग्याड़ा कहत कम बा, कम बा। नदी ग्याड़ू जहाँ रहत हन, मारत हन, वही कर्जा पाले रहत है। सोचे रहे भाई जुटाई के लेबै, नाई होई पावत बा। का जानी कब आई ही बाजारी से। अरे माई रे माई, ये मलकिन, सब्जी लेके आई गए, आवा हो। हले। ला पानी पी ले, घाम बहुत तेज लागत है। हम तो उहे कहाऊ वाला रहे, पानी लेता हूँ। कैसे बा नेनुआ? नेनुआ बा 40 रुपये किलो। मतलब ज्यादा महंग बा? 40 रुपये किलो, अब उहे समझ ले जवन महंग बा। ना जान पावत है। 40 रुपये किलो। अरे, ई तो सुनता ही है, जैसे ज्यादा महंग बा, कम ही हम पूछत है। अरे बप्पा रे बप्पा, एम्मा का बताई रे? ज्यादा ही समझ ले, सीजन के हिसाब ज्यादा ही महंग बा। हाँ, महंग बा। नमकवा कैसे देहन? नमकवा जवन है, 40 रुपये को हो। अच्छा। हाँ, हम ई कहत रहे, हाँ। एक महीना, डेढ़ महीना के एनहू उधारे लेके आवत है, आज एनहू जवाब दे देन, कहत हन बिहान से सामान न देब। हमार जौन हो पैसा, जौन हो 5000 रुपये भवा, लिया के दे दे। तू ऐसे बटबा की है, जिंदगी भर उधारे, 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 कबो तोहरे पैसा रहत है। तो हम सोचत हई ने, जौन पैसो दे रहे धरे रहू, ओहिम से 1500 रुपये लेता हो, लेके जाई दे दे और बाद में दे जाए। जौन पैसो दे रहा धरे रहू, ओहिम से 1500 दे दे। हाँ। पागल हो गल है का तू? अरे मोरी माई, तोरे न समझ में आए। तनिके से पैसे देबा, ढेर काम बताई देबा। तीन नोट, तीन नोट। तीन नोट? उ तो कुल लग गया। कुल लग गया? हाँ, अबे कहत 1500 मार बाकी ये हुआ। अरे बप्पा रे बप्पा, दिमागवा काहे खराब करत है? तै खतम ना कर दे का रे? हम का करे खतम करी भगवान, तू कहे रहा, एक ही मनई भेजत है, पैसा दे दू ओकर उधार बा। अरे तो गिन के ना दे का ताई? कैसन गिन के देई, जब हमरा गिने आवत है? बप्पा रे बप्पा। हम का एक दाई ओकर देहे मजे के पैसे, फिर मजे के देहे, कहा अब कम बा भौजी। अरे मजे के माने कितना दे? हमरा ना समझ में आवता। हम ओकर थोर थोर कई कईयो दाई देहे, तब उ कहत बा कि अबे नहीं भवा, अबे नहीं भवा, तब हम कुल देने आए, तब कहत बाटे अबे 1500 कम बा। अरे मोरे माइयो, मान धरे रहे 7-8 हजार रुपये, तई तो पूरा हमें बुड़बक बनाए दे रे तई। अच्छा, का झूठ बोलत है? का मनई ये पागल रहा का? अरे बा, मोबाइल लियो, मोबाइल लियो के फोन करी, कैसे भुच्चड़ बना के चला गए? आय? ओसे हमसे सरवा इतना बोल चाल बैठे थे। कमाई देन गया रहा। लिया देखी, बतिया ये रे बप्पा रे बप्पा के चूतिया बनाई के चला गए। और ये ऐसन बा ना, जितना मांगेगा उतना देहेगा ही। अरे अरे राजू, देहे हमके देखा भैया, अब सही बा, कहत बाटे नाही और द कम बाटे, तब फिर दुई से तीन ठे फिर देहे, दुई तीन दाएं, तब कहत बाटे कि अब नाही बे, हमके अब भैया गिने, सही से गिने, कहत बाटे नाही कम बाटे, अब 1500 कम बा, हमके अब हमारे अरे मोरे माँ, एक दा पूरा गिन के दे देक चाहत रहा ना। हम सोचे कि जान ज्यादा मांग ले, तबे थोड़ थोड़ देत रहे। अरे बप्पा रे बप्पा, रुक जा। तू तो गजब बाटा। अरे बप्पा रे बप्पा, पहली दाएं ऐसन कौनो मेहरारू पाए का है। पहली दाएं? दूसरी दाएं सब पावत का? हेलो उत्तम। हाँ भैया। अरे भैया, तो का यार, इतना गड़बड़ है, इतना तू बेईमान आदमी है, हम ना जानत रहे। कौन बेईमानिया कह दे भैया? अरे यार, तू हमरे मेहरारू से 8000 रुपये झटक के लेके चला गया, जितना दे रहे कुल लेके चला गया। अरे पागल है का, हम 2500 रुपये ले आए है खाली। करे तो कहता ना 25 से ले जाई। नाही राजू, रह रहे हम कुल गिने देहे, कुल गिने ले गए। का हो भैया, तो कहा पूरा दे रहे, दुई ठे, तीन ठे। अरे भैया, इधर दुई नोट दे रहे हैं। अरे भैया, हम तोहे रहे रहे, जय दाएं गिनाए है, देहे है, तय दाएं कहा बा कम बा, बा कम बा, जितना हमें ये देहे रहन, हम कुल तोहे दे देहे। अरे भैया, एक दाएं दुई नोट दे रहे हैं, एक दाएं तीन नोट दे रहे हैं, ये दुई तीन, दुई दाएं देहे रहे हैं। ए भैया, देखा, बेईमानी पे इतना जिन उतरा, तोहे पैसा देबे, मनई नहीं पहुँचाई दे। अरे पागल है का? अरे अपन बेटवा के मार देहे बा, और हमार तू 1500 सीरियस पहुँचाई दिया, नहीं तो हम पुलिस केस करब, काहे कि तोहका ऑनलाइन मारे है। अरे भैया, अब सबूत का लेबे यार, बतावत बा, वैसे बड़ा सबूत का? अरे का भैया, एकदम अरे केहू बैठा रहा समनवा के गवाही दे, उनका जाने। तू फायदा उठावत हा ज्यादा, घोर कलजुग आइ गे बा का? भैया, मतलब तू पैसा ना देबा हमार? भैया पागल है का? कैसन बिल्कुल ना दे, कैसन पैसा तू हमारा भाई देबा 1500? अरे बप्पा रे बप्पा, वो तो कहत कवन सबूत बा जवन हम इतना तो हाँ, पैसे का जानी कवन गद्दार और संगी साथी बनाए बाटा, ओकर नदी गाड़ी जितना लोड दे रहा कुल हम दे अरे हम तो तोसे हार गए, अगर आज गिन के दे होती, आठ नोट गिन के दे दे होती। नहीं आवत रहा, कैसे गिनी, तोसे गिनवा गिनवा देत रहे। बप्पा रे बप्पा, बर्बाद है तो कह दी। अब सरवा मैं कहत बा कि तोरे नाम चलता ही केस करब, ऑनलाइन दे आई। अब मतलब और अब ले तोसे पैसा। हाँ, हमसे और ले। तीन नोट ले, तीन नोट। बताए होता ऐसे जितना ओकर दे रहा होता नहीं, हमें अलगे धइक होता। रे रमो, रमो, हम तो ना जानत रहे ने तोरे गिनहु ना आवत पैसा। हाँ, बर्बाद कइ देस भगवान। भगवान बर्बाद कइ देस, ई अनपढ़ मेहरारू पता न कहाँ से हम पाइ गए। राजू, हमरे ना याद देहे, उसे गिनवाए गिनवाए देहे है। हट! मूड खराब कइ देस, पैसा बर्बाद होइ गया। बतावे, कहत हन कि ढेर पैसा ले चला गया, उ कहत 1500 बाकी बे। अब हम आपन मुँह कहाँ पीटी राम? हे भगवान, पतनिया नदी गाड़ो झूठ बोलत हन, त ऊ पूत काटा नदिया गाड़ा झूठ बोलत बा, एका भगवती माई ले जाए। का बेटवा, कैसन बने मनहूस है, कैसन रोवत है? का भा? माई, जाए त जिन पूछ हमार तक। अरे, अरे, तोहार तकलीफिया हमसे बर्दाश्त नाहीं होत, कैसन भा आया? का बताई रे माई? का बतिया है, का है? जवन मेहरारू लियाए है ई। त का भा? के लिए त लियाई ना। हम लियाई है, बतिया का है बताओ, हम लियाई है, तोर पसंद रहा, हमार पसंद रहा, तब लियाई रहे। उ तबो हमें दे रहा 4000 रुपया, हम बहुत बुरे फंसा रहे। हाँ। ऑनलाइन मारे रहा। हाँ। त काल हमसे मांगे ला, ओके हम कहे जा हमरे मेहरारू से पैसा ओके देहे है मजे के। हाँ। उही से मांग ले। हाँ। ठीक। और एके फोन कइके बतइबो करे कि मलकिन हो, उत्तम जात है ना, उन्हें 4000 रुपया वहीं से निकाल के दे दू। हाँ। 4000 रुपया के कहे माई, देख पूरा रुपया दे ना। एतनी अनपढ़ बा। पूरा रुपया वो 8000 रुपया रहा दे ना। और तौने उत्तम वो कहा बा, तोहार मेहरारू हमें 2500 रुपया दे बा और हमार 1500 बाकी बा। अरे। अगर ई गिन के दे होत त का करे उ सरवा आज कहत? बतावा, कुल पैसवा दे दिया सब, ओकर 2500 से बहवा हो गया। हाँ भाई, 1500 बाकी बा। अरे राम हो राम, ये इतनी अनपढ़ बा, कहाँ इतनी अनपढ़ गंवार बैठाई रही भगवान। ऐसे एक दिन हम कहे, जा एक 10-15 रोटी बनाई दे, तने हम सब खाई ले। हाँ। गई भैया 50 रोटी बनाई आएस। अब बतावा, पूरा गोरुन के नावे के पड़ गया। अरे बाप रे बाप। इतनी चौपट ही, ये कहाँ रही, कैसे रहाइस बा? तब का करी माई? एक दिन तोहार पापा कहेन कि जा अमवा में दू चार ठे दलिया में आम नवाई दे। अच्छा। हम गए, कहे बहिनी दू चार ठे दाली में आम नवाई दे, तनकी सब खाई ले निक से। हाँ। पचासन आम दलिया में नाई दे, पूरा भदेलवा ही भर के सकसी गया। बाप रे बाप। कहीं गुस्सा के नाते ना नाई पाएस? नाही बेटा, ओकरे बुद्धिये ही ना आई बे, हम तो कहा भी है ना। हाँ। ओके पगलेन तक छोड़ देता तो निक करता, कुछ ना जान समझ पावत। अरे बाप रे बाप। का माई, अब मेहरारू जौन बियही होत हिन न, पूरा जान लग भगवान जोड़ी लगा के भेजत है। अब बियही छोड़े के बाद माई सुख ना मिलत, हम छोड़ब ओड़ब ना, अब जवन जैसे बा झेलब। इहे तो बा, 8000 रुपया दी है, और चारे ओकर बाकी रहा, पूरा पैसा दे दिया सब, ओकर 1500 बकियो लाग बा। हाँ भाई, का भोके चलते तनिके पढ़ाई वढ़ाई, सिखाई उखाई हो सके आई जाए। का आँखी कुछ नैहरे में ना देखे रही? का पैसा ना जोड़ घटाई पावत है? अनपढ़ मनई पैसा जोड़ घटाई लेत हैं। अब का करी माई, एक दिन थमहू दे कपड़ा प्रेस करे बिना, सूती कपड़ा टेरिकाट सेट कई देहेस, कपड़ा में भक्कस पड़ गया। अब तू का कहबा? हम आपन एक दिन साड़ी देहे काटन के रही है, कि हम कहे बहनी ले जा प्रेस कई दे, अब ले गए टेरिकाट वाले पे ओके कई देहेस, भैया हमार पूरा साड़ी चौपट होई, पूरा चिंगुर गई, पूरा साड़ी चिंगुर गई। अब दरे दरे ऐसे खींच दे, फाट गई, कुल जर सुलुक गई। बताओ अब का करी हम? अब का करबी माई, जाए दे, जवन मेहरारू बा वही कम सिखाए पढ़ाए के अच्छे से एडजस्ट कर ले। आज भोगत है, बिहान सही हो जाए। चुप रहा, तोहार जिंदगी बीत जाए ओके समझावत समझावत, ओके रखत है, सारी जिंदगी माटी हो जाए। ओके समझाइबा कि आपन दूसर काम देखबा, कमाबा धमाबा, लड़कियां बिहान चार ठे हो जाई, ऐसे पगलेंट लेके तू लड़कियन का पढ़ाए, का शिक्षा दे? नहीं माई, हम छोड़ा बड़ा। अच्छा, ये बतावा, लड़कियन का अपने शिक्षा दे ले कुछ? हम पढ़ाई। तू पढ़ाइबा, जा ले कोई मरा, हम जात है, तू आपन समझा बूझा। अब बतावा, कितना मेहनत से एकदम मेहरारू आए बा, अब ओके कहत हई छोड़ दे। अब हाँ ओके छोड़ दे, उहुस गए ताल कौनो आई जाए, उहुस ज्यादा न पढ़ी लिखी रहे। ये तो कम से कम बा नून नमक झोंक के खनवा देत बा, निक से कमवा धंधवा खेतवा में तो करत बा, बैले के नाय। आई जाए अब हाँ दूसर मेहरारू को, हो सके हम ही सीना पे चढ़ के मारे, इससे बढ़िया हम दूसर मेहरारू न करब। जवन हमार बा, यही में तने हम खुश रहब। अरे बाप रे बाप। चलत हई वॉशिंग मशीन में बर्तन नाय देब और माइक फसाइब। ये दहिजरू के पूते छोड़त नाई है ना, इन्हें ऑटोमेटिक छोड़े के पड़े। इहिम नाय देबा, ये बोलाइब इन्हें देखाइब। हाँ। ला। अरे मोरे बेटवा, अनर्थ हो गया। उठा, देखावा। का बरे? उठा, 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 पहले चला, चल के देखा। का भा, बताइबे? का बताई, पहले चला, चला, चला देखाई। मेहरारू कांड करेस कोनो? हाँ, मेहरारू कांड करेस, उठा ता। समझ गए, नहाए के साया छोड़े होए, कपड़ा न धोए होए। कुछ नाय, पहले तू उठा, चला देखाई, उहे पूरा कला ओकर देखाई। तू काहे के ना उठत हया? बाप अरे, चल दिखाओ कौन चल, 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 जल्दी। हम जानत हई दाली में नमक ज्यादा झोंक दे होई। झोंके हो, झोंके हो, चल पहले देख। चल आवा देखा, हे देखा अपन मेहरारू का, तब देख ले, देख ले। देखी, कपड़ा छोड़ा वॉशिंग मशीन में। खोला, खोला, तोहईं खोला, खोला ना खोला। का रे मलकिनिया, काहे वॉशिंग मशीन में कपड़वा ना छोड़े आई रे? अब ना जाती छत में झुराई जात। खोला, खोला, देखा, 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 देखा कि नहीं देखा? काहे देखा। बिगड़ा था, काहे चिल्ला था, सोई रहे, का है? कैसन वॉशिंग मशीन में बर्तन ना छोड़े है रे? कैसन हम बर्तन माँ धोए के किचन में रखे हैं। अरे बप्पा। एमे हम का जानी? अरे माई रे माई। कम बोलू, बर्तन लिया एक मशीन तोरे बिना ना आए हैं। अम्मा, तो हर मूड खराब होता ना, सुना, हम तो माज के सजाए रहे किचनवा में, एकरे हाथ गोड़ होई का उड़ के आई? अरे बप्पा रे बप्पा, थरिया ना है बा। ई तो पहुँच गया ना, तोर यहाँ वो चालू कर मशीनिया। नहीं, हम झूठ बोला। अरे बाप रे बाप। देख ले, देख ले, देख ले अपने मेहरारू का। भाई, माई, माना। कसम खाई कहा था हम नहीं आए। देख ले, तोहे मान नहीं हम माई। तोहे मारू ना है। नहीं आए है। तोहे मारू ना है। झूठा बोला जाना था। माई, मान गे, नाय होई माई, बहुत गलती करत ही। एक का बतैबी तै, हम कुल जानत हई। सोचे होए जैसे कपड़ा इतना निक कपड़ा नाय, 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 झूठ बोलत है। इतना निक कपड़ा साफ करत, बर्तन नाय दे, और निक साफ कर दे। 8000 रुपया दे दे सुतनमा के। हाँ, हम समझ तो बतावत बाबे 1500 बकिया बे। हाँ। तब उ बर्तन नाय, नाय सकत। नाय रही माई, नाय रही। नाही, नाय, नाय रहे। झूठ बोलबू? नाय के माँ झूठ बोलबू हमसे? नाय, नाय रे, कहा था। चल जाए दे। तब ई उत्तनमा पैसा दे के झूठ नाय बोला नाय, नाय रे, कहा तई नाय बा। चला, तोहे बन्हवा टंगवाई दे, कबहूँ और कौनो कांड कई दे। आज जना टाइम से माई देख ले, अगर चालू कई दे तो वॉशिंग मशीन टूट। देखा अपने मेहरारू करतब कि नाय? देख ले माई। देख लिहा ना? देख ले माई, एकदम देख ले, मूड खराब। आज तो फ्रिजिये में ना आए बा। हाँ। बिहान तोहरे जियरे कुछ कई दे या तोहरे फट चूल्हिये में फेंक दे, तो का करबा? नाई माई, हम बचत रही तोसे। बचत रहा था। हाँ। अच्छा, ये बतावा, अब छोड़बा कि नाई ओके? माई, मन त ओके नाई माई, न छोड़ा, मार भी यही मेहरारू हो माई। ओके हम गिनती उनती सिखावत है, धीरे धीरे ओकरे आइ जाए। सिखा, अब लड़कन के सिखाइबा, कोना सिखाइबा? जिंदगी भर उन्हें तू पहाड़ा गिनती सिखावत है। देख, हमार मेहरारू अनपढ़ हो ना, हम पढ़ा लिखा ही ना, हम ओके राख लेब, हम एकदम सही बरे, हम ओके झेल ले जाब। हमें कैसे झेले के ना, हम समझत है ओके। अब पैसा से मतलब न रख, पैसा हम गिन गिन देब, ठीक? अब बर्तन अर्तन हम धोई लेबा करब, वॉशिंग मशीन तक लेन जाए, जहाँ तक होए माई हम झेल लेब, लेकिन माई, हाँ, हाँ। जवन ओकर माई बाप हैं, कितना बड़ी तकलीफ पहुँचे अगर छोड़ दे। अच्छा, हाँ। इतना काम मेहरारून का रहत, जवन मेहरारून वाला जिम्मा तू कितना उठा लेबा तू ओकर काम? उठा लेब, कुल उठा लेब माई, टेंशन जिन ले, हम झेल लेब। झेला, झेला, आज से तू अलगे रहा। आज हमें छोड़ा और हमरे घर में तोहे रहू के ना आइबे। इतने जान लेत हन, तोहे देख ना सकत हन तोहरे मेहरारू के। तू हट के जा हमरे सामने से, उठा जल्दी से, हटा ना, हमही हटत हई। अब बताओ माई, कहत बा तोहरे साथे हम हट गए हमरे लगे से। चला ठीक हो, माइयो छोड़ देस का से, लेकिन हम अपने मेहरारू के न छोड़ब। के लिया के जात हई, दूसरे के यहाँ रहब, या तो परदेस लिया के चला जाब, वहीं रहब, लेकिन मेहरारू न छोड़ब। ओके हम धीरे धीरे सिखाई ना। चला मलकिन। कहाँ लिया चला था? चल अब तोहे का बताई, माई का बताई, इतना पढ़ा लिखा है, गोबर गणेश अनपढ़ मेहरारू पाए है, उ कुल कांड कांड करत बा, ओके हम न राखब। विश्वास भले नाई बे तोहरे। कहत बा, या तो ओके छोड़ दे, या तो हमही छोड़ के चला जो, लेकिन मलकिन हम तोहे न छोड़ब। हमें छोड़ दूसर बियाह कर कहा? हाँ, हम घर भले छोड़ दे। अब अनपढ़ उनकर बिटिया हो तब का करते? का करी, कुछ ना समझ में आवत है। हम गलती नाई करत है आजकल, लेकिन तबो गलत हम फंसाई जात है। चला। ना, ऐसा कौनो बात ना हुए, जौन तू ना वॉशिंग मशीनिया में बर्तनवा धोए कहा था हम नाई, नाई रे। अरे चला, तोरे ऊपर हम जानत है जौन तू करत तू। चला, तो हम ले एक परदेस रहा, तो हम झेलब जितना हमसे झेलब। लिया चल बस सूरत, बम्बई, पंजाब, पटना, कहाँ? पटना लिया चलो। चल। चलो, वहीं रहा जाए तो ना। जब पढ़ी लिखी लड़की और अनपढ़ लड़का हो तब। दुआर मोहार गन्हात बा, मेहरारू हमार खाली लिपस्टिक लगाए लगाए बैठा था। मार दे झाड़ू हम। ये क्या कर रहे हो जी? और पहने क्या हो? मलकिन, ई कुर्ता हौ। ये कौन सा कुर्ता है? ओ मलकिन, दादा हमार मर गया ना, तो माई हमार पचाड़े पे लेके जात रही। हम कहे, "पचाड़े से निक बा, हम एके पहिन के फान नाई।" पागल, पागल से तो करम फूट गया है। ठीक है, लो जाओ, चाय पत्ती लेके आओ तो, चाय पीने का मन कर रहा है। चाय पत्ती लेबू? अपने मन से तो कुछ ला के घर में रख नहीं सकते हो, जाओ लेके आओ। ठीक है मलकिन, जात है लेके आई। हाँ ठीक है, जल्दी जाओ। हाँ। गाड़ी लेके जाओ ना। मलकिन, आए रहू तो ना बताए रहे का, हमरे गाड़ी ना चलावे आवत? अच्छा ठीक है, जाओ, जैसे मन करे वैसे जाओ, हम सब में चाय पत्ती ला के दो बस। हाँ मलकिन, गड़िया ये बिना ना चलावत ना, ओमा चार ठे गेर होत है। हाँ। जैसे अगर गेरवा खबर खबर लगाई दे, हाँ, के ठे चढ़ा, के ठे उतरा, पता ना चलत। हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, बकवास मत करो। हाँ। वैसे ही आपको देखने का मन नहीं एक कुर्तवा हमार और बचा बा, दे दे, तू पहिन ना बा। पागल हो गए क्या जी, इडियट कहीं के, बदतमीज। वो माई पछाड़वा पे लई चली गई रही, तब हम उठा लिए। दिख रहे हैं आपको? रतिया में पहिना करा हमरे सथवा। कहीं के, जाओ। हाँ, चाय पत्ती लेके आओ फटाक से। जात है लेके आए मलकिन। हला तू झाड़ू मारत रहा। अरे ठीक है, रखो, जाओ। झाड़ू मारने वाली दिख रही हूँ? न, झाड़ू न मरबू? इतनी बड़ी नौकरी कर रही हूँ, झाड़ू मारने के लिए? ठीक, जात है लेके आए मलकिन, जात है। मेरे माँ बाप भी ऐसे पागल थे। इसको अमीर देख के, बड़ मनई देख के, गाड़ी घोड़ा देख के शादी कर दिए। और इसको तो एक पैसे का भी तमीज नहीं है, ना बोलने का तमीज है, ना चलने का तमीज है, कहाँ कैसे रहना चाहिए, कुछ का भी अकल नहीं है। मलकिनिया हमरे हरदम रिकिम रिकिम का आइटम चाहत है, रिकिम रिकिम के खाना चाहत है, लेके आई गए तो। मलकिन। हाँ, दीजिए। हला चाय पत्ती, आराम से पिया। बेवकूफ, ये चाय पत्ती है? देख के नहीं लाना चाहिए था आपको? हाँ मलकिन, अंदरवा निकरे, बाहरवा से ना मालूम परत। जब अंदरवा खोलबू ना, चाय पत्तिया निकर जात है। ये मैगी है, मैगी। इसको हम क्या करेंगे? हम आपको बोले थे चाय पत्ती लेके आना ना। मैगी है? मैगी? एमा मैगी कैसे आ जाएगी मैडम जी? मैगी ना, मैगी। हाँ। बेवकूफ कहीं के। मैगी है। थोड़ी सी भी अकल नहीं है। तो ये मलकिन, मतलब चाय बदल के नाम मैगी रख उठा। ठीक है मलकिन, ये पिया हुआ है। नमवे बदले हैं। ठीक है। हाँ? चलो छोड़ो, हटाओ। पैसा दो, पैसा दो, पैसा। पैसा? 20 रुपया दिए थे ना आपको, ये तो 10 ही रुपये का सामान है। मलकिन, हम पूरा पैसा दे दे। अरे भगवान, 10 रुपए का मैगी लिए के आए हो तो 10 रुपये हमें वापस करो ना, हम आपको 20 दिए थे। अरे मलकिन, तब बतावे चाहत रहने कि एके देबा पैसा बची। अरे तो आपको इतना भी सेंस नहीं है? नहीं मलकिन, हमें बराबर बराबर हिसाब देवा करा, हम ना जान पाई, हम पूरा पैसा ओके दे के चली आए। ऐसे रहोगे ना तो घरो बेच दोगे एक दिन, ठीक है? नहीं मलकिन, ई घर बेचब त हाँ, बेचब त। ठीक है, जहाँ दिए थे जाओ, उससे पैसा लेके आओ, बोलो 10 रुपये हमारा वापस करे। अच्छा, ई मैगिये खाई लेबा ना? हाँ, मैगी खा लूंगी, जाओ पहले पैसा लेके आओ। ठीक है। ठीक है, ठीक है, ठीक है। जात है मांगब। क्या बोलूं मैं अपने माँ बाप को, मेरा एकदम जिंदगी झंड करके रख दिए हैं। बताओ, बोले थे चाय पत्ती लेके आना, कब से चाय पीने का मन कर रहा है तो मैगी ला के दे दिए हैं। अब इसको खा के हम क्या करेंगे? ऊपर से 10 रुपए कमा के चले आए। मलकिन, कहत बा ने, तहार नोट हल्का हल्का फटी रही, बराबर होइ गया। मतलब? मतलब 10 रुपया वो कट्टा काट लेस। हे भगवान, आप किसी काम के नहीं हो, ठीक है? नहीं मलकिन, है किसी काम के नहीं हो। ऐसे मलकिन जिन कहा करा। ऐसे चाय पत्ती भेजने के लिए बोलेंगे तो मैगी लेके आओगे, सब्जी भेजने बोलेंगे लेने के लिए तो दाल लेके आओगे, किस काम के हो? चीनी बोलेंगे तो नमक लेके आओगे, नमक बोलेंगे तो चीनी लेके आओगे। मलकिन, धीरे धीरे जानकारी हो जाई। हाँ, धीरे धीरे जानकारी हो जाए। कॉपी पे ऐसे फरेस फरेस एकदम लिख देवा करा। मैगी नहीं। है? लिख दूंगी। पढ़ पाते हो? दिखाई देवे से ना। हाँ, दिखा देवे से ना। हाँ, ऐसे। झाड़ू मारे जात है ना। जो करना हो जाके करो, हमें मत सुनाओ, ठीक है? और तार कपड़वा उपड़वा कहाँ बा? ऐसे लगी है। कपड़वा उपड़वा, सड़िया उड़िया धोई दे कुल। रूम में है, जाके लेके धो दो। ठीक है, हाँ। धोई दे। जूता उता सब साफ कर देना। हाँ, हाँ। जूती है। जूती है। हाँ। पार्टी उर्टी जाना है? हाँ, पार्टी में जाना है। गाड़ी उड़ी सब साफ करना है। ठीक है, एकदम पूरा अच्छे से साफ करना। थोड़ा सा अगर माटी लगा रहेगा ना तो बहुत पीटेंगे। सर दर्द दे रहा है? चल, अरे बेवकूफ। रात में दबा देंगे, ठीक है। हम कपड़ा साफ करने को बोल रहे हैं। इसको एक पैसे की अकल नहीं है, कैसे रहेंगे हम इसके साथ पूरी जिंदगी? हमारी तो लाइफ ही झंड हो गई है। कहो अम्मा, आज छोटकू मैगी लेके आए हैं, मैगी दुल्हन के खाए के मन बा का? लागत त बा, तबे ले जाए के बड़े फरहरे देहन टेढ़े टेढ़े। हाँ, तबे मंगा। ए सासू माँ जी। का दुल्हन, का बात है? बात ये है कि हम आपके बेटे को पैसा दिए थे चाय पत्ती लाने के लिए, उसने हमको मैगी ला के दिए। चाय पत्ती? हाँ। समझाए ना होबू, जौन बताए होबू, वही लेके आए हो। अरे, हम उनको बोले थे कि चाय पत्ती लेके आना, और ऊपर से 20 रुपए दिए थे, 10 रुपए की मैगी लाए, 10 रुपए उसको दे दिए दुकान वालों को। बताओ, कैसे चलेगा जिंदगी? अरे, कुछ खाए लिहे होइहैं कि? कुछ खाए होइहीं। उनके सुने में नहीं आई हो चाय पत्ती, और सुने होइहैं मैगी। नहीं, चाय पत्ती बोले थे हम, मैगी कैसे सुन लेंगे? जो कहेंगे वही सुनेंगे ना। बताइए, हमारी जिंदगी कैसे पार होगी? हमको तो अच्छा अरे बहनी, चुप रह तू। हमार छोटकू ने इतना बढ़िया हन, चौचक हन, शानदार, जानदार, ईमानदार मनई है। न रहा हो चाय पत्ती। जो सामान को नहीं पहचान पा रहा है, वो इंसान को क्या पहचानेगा? अरे बिट्टी, न रहा हो, सोचो है चाय पत्ती नाई बाटे, त का वैसे चले लिया, मैगी लेहे चली। इतने समझदार तो नहीं है वो, जितना आप कह रही हो। अरे हन, कैसे नाई हन? छोट फरक रहन तब से हम आई है, देखत है, जियावत खियावत है। अब आज दादा का कुर्ता पहन के घूम रहे हैं, उनके जैसा बेवकूफ कहाँ मिलेंगे देखने को? अरे दादा के पहिने हन, आपन सोचत होइहैं कि बराते उराते जाब तब पहिन के जाब। एकदम पागलों की तरह वेशभूषा बना के दादा के नकल उतारत होइहैं, दादा खिसिवावत होइहैं, तू ना जानबू। दादा की नकल उतार रहे हैं, दादा पागल थे, वो भी पागल रहेंगे। दादा, हमारा तो करम फूट गया, पढ़ी लिखी के आपके घर में आ गए। देवर के आप लोग चोरी चोरी हमारे बाप से पता नहीं कैसे कैसे कह के विवाह करा दिया। अरे तोहार बाबू आज मेरे बेटवा देख के गए रहे ना। पागल नहीं आए, आप लोग कहाँ दिखाए थे लड़के को? अरे बहनी, वो ना पागल हन, तू पागल हऊ। तोहार बाप देख के हमरे बेटवा पसंद कर बियाह के हैं। चलो चुप रहो, चार चक्का दिखा के, घर दिखा के आप लोग विवाह कर लिए, फंसा दिए हमारे। अब हम सब फंसाए गए। जिंदगी में आग कुछ नहीं फंसाए है। ओ पागल है। अपना पकड़ो। सुनो, सुनो, सुनो बिटिया, हमार कहे के मतलब हो गए है, हमार बेटा हुआ तनकी पता ना कंफ्यूज होई के का बात हो गई, ओके तू समझा दे, ओकरा एमए बीए पास बाटू। ऐसे हमारी जिंदगी नहीं चल पाएगी, अब हमको दूसरा रास्ता देखना पड़ेगा, हम नहीं रह पाएंगे आपके बेटे के साथ। कवन कमियवा अब हमारे बेटउआ में, तू बतावा दुलहिन। हर एक चीज की कमी है। सजवा घुसुरत हन, निकरत हन 10 बजे, पागल हन। अरे वो काम करे रहते हैं, इतना थके रहते हैं, जाके सोते हैं, ठीक है, वहाँ हमको मलाई नहीं खिलाते हैं बढ़िया ही। बोलेंगे चाय पत्ती ले आने के लिए तो लाएंगे मैगी, चीनी बोलेंगे तो नमक लाएंगे, सब्जी बोलेंगे तो दाल लाएंगे। हमार कहे के मतलब हो के समझाए के अच्छे लपस काहे सुना, आपका बेटा 25 सुना, साल का सुना। होगा, आप नहीं समझा पाएंगे। हम 5 साल से आए, हमारे समझाने से समझ जाएंगे। अच्छा सुना, जब तू समझदार हऊ ना, उन्हें समझाए के खेवा। हम नहीं खेव पाएंगे, ठीक है? इतनी हमारी गिरी स्थिति नहीं है कि हम खेएंगे उनको, ना ही अरे, है। एमए बीए पास काहे तोहे लियाई है? जवन ओकरे कमी रहे तवन तू बतावा, समझावा ना। माने बेवकूफ बेटा था तो इसलिए एमए बीए पास बहू ढूंढ रही थी आपकी, ताकि हमारे बेटे को खेएगी बहू आएगी। हमारे बस का नहीं है, ठीक है? हम नहीं रह पाएंगे इस घर में। अड़बी तड़बी जिन छाटा, आराम से कायदे से समझावा। तोहार पति हन, पति भगवान होतन, और हमार देवर समझदार हन, हमरे उतना गउँवा में ना केहू समझदार बा जितना वो बाटे। हाँ, ये बात तो रियल है, क्योंकि उनकी जैसा बेवकूफ तो मैंने आज तक खुद ही नहीं देखा अपनी जिंदगी में। इतना दिन से हम से पाले, हम ना जानत है, हमार बेटवा जवन कही तवन तत्काल करत है, तुरंत करे, तोहे का पता? पागल लोग ऐसे ही होते हैं, उनको कुछ समझ में आता ही नहीं है, जहाँ स्वाद हो वहीं चले जाएंगे घरों घर सब पागल हो, ये तू अच्छी है वो है, जो एमए बीए पास करके आए हो, समझदारी ना है कुछ। तो क्या करूं, आपके बेटे के लेके बैठे रहूंगा हरदम? और क्या? हम पढ़े लिखे हैं, जॉब कर रहे हैं, नौकरी कर रहे हैं, हम उस पे फोकस करेंगे। का तू चाहत हऊ, का चाहत हऊ? हम तो यही चाह रहे हैं कि डिवोर्स वोर्स करवा के अलग करवा दो दोनों को। अरे, ऐसे ही डिवोर्स करवाई देबू तू। जवन तू कहत हऊ ना होई पाए ना, ओके बहुत। तो हमारी जिंदगी बीतेगी कैसे? इसके भी तो जिम्मेदार कौन होगा? उ तोहर बाप समझे ना, कैसे ना बीते? हाँ, बाप आएगा। रखा। बढ़िया है, बाप समझेंगे। चोरी चोरी अपने बेटे का विवाह करवा दी, गाड़ी घोड़ा दिखा के, घर दिखा के। बेटा अपना दिखाई ही नहीं, हमारे बाप आए थे तो बोलिए हमारा बेटा सर्विस करता है, बाहर है। पूरा चमकाए दे बाबू। लो चाय पी लो जी। मलकिन हो। क्या? तोहार साड़ी, साया, ब्लाउज कचार के खोपे पे नाय है, जाए के उतार लो। ये खोप क्या होता है? डारा बोलो, डारा। ठीक है? हाँ। हाँ। चाय पियो, चाय। चाय? हाँ। ठीक है, तनके पानी जा लेत आवा। पानी? हाँ। ठीक है, लेके आ रही हूँ। चाहिए गरम ज्यादा हो, हमें पता हो। जल्दी ले आवा मलकिन। लो पानी। हाँ, अब तो जा सकत हो। हाँ, जा रही हूँ। जा। पी के कप ला के धो के रख देना। हाँ, हम धोई देब। चला, पहले चाय पी ले, ओकरे बाद चाहिए बहुत गरम लागत है। पहले एके पियब, तब पानी पियब। बहुत चाय गरम होत है, नुकसान कई दे। चाय गरम रहे, फट से के पी के पानी पी लेब, तुरंत पेट में ठंडा हो जाए, नुकसान ना करे। चाय टेस्टी बनाए बा। ये क्या हो रहा है? मलकिन, चाय पियत है। चाय पानी दोनों साथ में लो, नमकीन खाओ। मलकिन, चाहिया जब गरम रहत है ना, ठंडा पनिया पी लेई थे, पेटवा में जाके जुड़ाई जात है। हे भगवान। नाहीं नुकसान कइ दे, गरम गरम चीज कौनो खाइ लेब ना। आज तक तो मैं इतना पागल बेवकूफ इंसान देखी नहीं जिंदगी में। पानी छोड़ो। अरे मरने वाले हो क्या जी? मोटने ओटने का उपाय हो तो अभी बता दीजिए, ठीक है? कितना नुकसान करता है पानी, वो भी ठंडा पानी पी रहे हो, बताओ, फ्रिज का रखा हुआ पानी है, बेवकूफ। लो नमकीन खाओ, चाय पियो। मलकिन, हम ऐसे ना चाहिए। तब कैसे खाते हो? चाय पानी एक के साथे। कौन बताया है ये तरीका खाने का? चलो ठीक है मलकिन, आज से समझाइ देता हूँ ना, आज से ना खाब। हाँ तो ठीक है, लो नमकीन। दो ढक्कन दो इसका। पागलों वाला काम हमेशा करते रहते हैं, एक बार भी तय अच्छे से रहा करो। कौन लो? हम लोग करे हैं। खाओ। ठीक है, आज से समझ गए, अब ना करब ऐसे। बेराम होतन का आदमी? अरे निमोनिया उमोनिया पकड़ लेगा ना तो चले जाओगे, भगवान के प्यारे हो जाओगे। चला जाओ। चला जाए। हाँ। जाना है? हाँ। घुमा दे हेलीकॉप्टर? हाँ, जाना है मलकिन, जाना है, जाएंगे देखेंगे। इसमें तो तेज हो, जाएंगे देखेंगे। जा। वो कहता है ना। क्या कह रहे हो? वैसे भी आपके पास बैठने का मन नहीं करता है। हमारे पास ना मैडम जी कह जानते का है? अरे अच्छे से खाओ, इंसान हो, राक्षस नहीं हो, बच्छों की तरह लील रहे हो। जा, जा, दूसरा काम करा। मैं मेहरारू नहीं खाऊँ। लिया, लिया, टाइम, टाइम पे दे देता हूँ। जौन चाहे खिया पिया देता। जब साहेब धीरे धीरे मोटाने चला आवत है, ना थ्री बानर रहे। नमकीन, नमकीन खा, मैं ताकत वाली चीज हम। मस्त लागत है। चल, का करत बा? ये पता नहीं कैसे इंसान से ना मेरी शादी करवा दी है, मेरे माँ बाप की मेरी पूरी जिंदगी नरक हो जा रही है। अपना तो मरेगा, मुझे भी मार डालेगा, बताओ। ए, ए, ए मलकिन। क्या हुआ? छिनवा में हाइछे, हाइछे चौंकता। अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। तो और दें चाय और पानी, एक साथ पियोगे? हाँ, हाँ, दे दे, पिए से उसके आराम हो जाए। एक घूंचा दूंगी तो जाओगे पिछवाड़े, ठीक है? पिछवाड़े। वही पियो, इसीलिए सीना ऐसे ऐसे दर्द कर रहा है, बेवकूफ। पिछवाड़े जाके पी। अरे हे प्रभु, थोड़ी सी भी अकल है कि नहीं है जी तुम्हारे अंदर? हाँ, अकल है। क्या है अकल? अकल है। तब क्यों चाय और पानी एक साथ पी रहे थे अकेले तो? हाँ? क्यों चाय और पानी एक साथ पी रहे थे? वो जुड़ाए के नाते। जुड़ाए के नाते। निमोनिया उमोनिया पकड़ लेगा ना तो घुर आओगे, ठीक है? फिर चौंक दे, ऐसे ऐसे उछला था। हाँ, तो जाके दवा ले लो, नहीं तो ऐसे चौंकते चौंकते ना, रियल में चौंक देगा तो चले जाओगे। हाँ, ठीक है, जाते ही तो साया साड़ी ब्लाउज उतारे। हाँ, ठीक है, उतार दो। हाँ। धूप ज्यादा हो गई है, जाओ, हाँ। उतार के लाओ, रखो। जाई? जाओ। ए, टेढ़ हो गए। हाँ। टेढ़ हो चाहे सोझ हो, हमसे नहीं मतलब, बड़ी ठीक है? सुंदर लगे। पागल कर दिया। राती में बताए तो, हाँ। ये दिमाग बहुत काम करता है। और कोई सामान लाने को भेजो तो उल्टा पलटा लेके आते हैं। पागल आदमी कहाँ के। मुझे तो पसंद नहीं है इसके साथ रहना, पता नहीं कैसे रह रही हूँ। चली जाऊंगी दो चार 10 दिन में छोड़ छाड़ के, कौन रहेगा, इतना मैं नहीं झेल पाऊंगी। इतना मायके में नहीं झेली थी, इतना ससुराल में झेलना पड़ रहा है। हाँ, हाँ, केथा से धोए रही था, गम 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 गमकत। और एक बात है, जब हमार मेहरारू साड़ी पहिन लेत है ना, एकदम ब्यूटीफुल लगत है, एकदम ऐश्वर्या राय लगत है। तनिका आज एकर साया साड़ी ब्लाउज हम पहिनी, देखी का हम अजय देवगन लागित है, कैसे पहिन जात है, पीठ केहर जाए। अच्छा आइडिया, ऐसे पहिन जात, नहीं, नहीं, अबे ना सेटिंग होत, ऐसे पहिन ले। ये क्या हो रहा है पागल कानी कहाँ के? इडियट, नॉनसेंस, बदतमीज। निकालो पहले इसको, निकालो। ये लेडीज का कपड़ा है, जेंट्स का नहीं है, बेवकूफ। इतना तो अकल होनी चाहिए। लेकिन हम सोचत रहे ना, तू इतनी सुंदर लगत हो तो हम कितना सुंदर लगा। आप औरत नहीं हो, ठीक है, आप आदमी हो। ए, मोबाइल दे, तनके सेल्फी मारब एक्खे। मारेंगे ना, मुंह पीछे चला जाएगा, समझे? बदतमीज कान निकाल के। मैं नहीं रहूंगी तुम्हारे साथ, ऐसे करोगे तो। मैं जा रही हूँ अपने माँ के। नहीं, नहीं, ऐसे मत करो, हम तुम्हारे साथ एकदम नहीं, हमें नहीं रहना आपके साथ। हमारी जिंदगी मुझे नहीं लगता कि आपके साथ आगे बीत पाएगी। खाना लेके खाए खाना थे। लेके आए थे, पर खाने का चाल नहीं है आपको, हम देंगे नहीं, हम जा रहे हैं, ठीक है? और आपकी माँ कहाँ है, बुलाइए, उनसे थोड़ा निपट लें तो फिर जाते हैं अपने घर। नहीं, तुरंत, ठीक है? तुरंत निकाल देबी गंदी चीजों का। नहीं, नहीं, अच्छी चीज है, लो पहन लो, पहन लो, चूड़ी पहन लो, मेकअप कर लो। हाँ, चल। चलो औरतों की तरह खाना बनाओ, सब कुछ करो, लो पहन लो। मेकअप कर ली? हाँ, पहन लो, सब कुछ पहन लो, ठीक है मलकिन। आप जो मर्जी करो, पहन लेते हैं। मतलब नहीं है। पहन लेते हैं, तुम बोली हो तब पहनते हैं हम। हाँ, तो आप हमारे हस्बैंड नहीं हो, नहीं मैं आपकी वाइफ हूँ, ठीक है? अब आपको जो करना हो आप कर सकते हो, मेरी तरफ से एकदम फ्री हो, ठीक है? मैं जा रही हूँ। डिसीजन ऐसा मुंह अगर तब मुंह सुना, दो ठे हो जाएगा, ठीक है? अपने बोलती हो, पहन लो, पहन लो। पहन लो। हाँ, मैं बोलती हूँ, चाय पत्ती लेके आओ तो मैगी लेके आते हो, उसको तो नहीं समझ में आता है। इसको बड़ी जल्दी समझ में आ गया। जब पहनने लगता हो तो फिर डांटती हो। डांटती हो। हाँ। सुंदर लगता है। मत दिखाओ, ठीक है? अच्छा जमता हो ना? कभी अच्छे लगे थे जो आज अच्छे लगोगे? मेरी सुपर जोड़ी। सुपर जोड़ी, सुपर जोड़ी। मैं आपके साथ नहीं रहना, मैं जा रही हूँ, ठीक है? खाना तो खाओ, ऐसा नहीं। हम जा रहे हैं, ठीक है? ऐसा तुम नहीं कर सकती। भूल जाना, ठीक है, कि हमारी कोई वाइफ रही है। नहीं। अब जा रही हूँ अपने मायके में, आराम से जिंदगी बिताऊंगी कि इस पागल के साथ। ये लग जात हो? अपने मायके जा रही हूँ। कहाँ जात हो दुलहिन? हम आपके बेटे के साथ अब नहीं रहेंगे, आप लोग हमें भूल जाओ, दुल्हन उल्हन मत कहो, ठीक है? माथा मत सरकाओ बूढ़ा। अरे दुलहिन, ऐसे ना कहै के, उ तोहार पति हैं, उही नहीं मेरा पति। कोई पति वति नहीं है, ठीक है? I am single हूँ, ठीक है? दुलहिन, तू पगलान हौ का? तोहार दिमाग खराब का? हाँ। जे एक घर छोड़त ना, दूसरा घर नीक ना पावत। अरे, हमें दूसरे घर जाना ही नहीं है, मैं अपने मायके में आराम से अपनी जिंदगी बिताऊंगी, ऐश करूंगी, एंजॉय अरे नाही दुलहिन, ऐसे जिन कहा। अरे जा जिन। हमें नहीं रहना, फुसलाओ उसलाओ मत बूढ़ा, ठीक है? अरे हमरे देवरवा के मुँह रची ताका। आप ताको, आपका देवर है, ठीक है? हमारा कुछ नहीं है। ठीक, छोड़ो ना। हाँ, ऐसे ना है, अरे दुलहिन। छोड़ रही हो या पुलिस दरोगा बुलाएं? पुलिस दरोगा का करबू? बियाह लड़किया हउवे, तू कैसन भागी जात हऊ? हाँ, तो पुलिस पूछेगा ना तो मैं बताऊंगी कि ये लोग झूठी बयान दे के मेरे बाप से फुसला बहला के शादी करवा दिए थे। बोले मेरा बेटा इंजीनियर है, जॉब करता है बाहर, और आप लोग दिखाए नहीं लड़के को, ठीक है? बियाह होई गया, दुनिया भर के कानून ना चला, घरे में जिंदगी बियाह होने से कुछ नहीं होता है, ठीक है? हम ऐसे नहीं बिताएंगे, ठीक है? अरे, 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 अरे। अरे, अरे, मत करो बूढ़ा। अरे मोरे बापा रे बापा, दौड़ रे धर। दुलहिन, आज एक बात हमरे समझ में आई गया, अगर पढ़ा लिखा लड़का बा, अनपढ़ लड़की बा, तो लड़का बिताई दे, लेकिन पढ़ी लिखी लड़की बा, अनपढ़ लड़का बा, तो न बिताए, लड़की जरूर छोड़ के भाग जाए। आज वही हाल भा हमरे बेटवा के साथे। पढ़ लिख के मैं बीए कई के आए रही, मेरे बेटवा के छोड़ के भाग गई ने, भाग गई ने। अब लड़कियो पढ़ावा, लड़कियो पढ़ावा। अरे मेरे बापा, का हमार बेटा पढ़े रहबे कि थोड़ा कमजोर रहा। अब अम्मा लड़किया लड़की दुनू पढ़ावा लिखावा, इस तरी काम न चले। अब जवन होई के रहा होई जावा। एक जमाना रहा, कुल अनपढ़ लड़की आवत रही, लेकिन लड़किया पढ़े लिखे रहा, कुल अनपढ़ लड़की में बिताए देत रहे। आज हमरे बात समझ में आई गई अब का।